भगवान के नाम पे दे दो भाई, एक हफ्ते से मैं भूखा प्यासा पड़ा हूँ, कोई रहने का व्यवस्था भी, लावारिस आदमी हूँ बिल्कुल। भगवान के नाम पे दे दो भाई, भगवान के नाम पे कुछ देते जाओ। एक हफ्ते से बिना भूखा खाने पीने की बंदी लगी है, बिना खाए पिए पड़ा है साहेब। बिना खाए पिए पड़ा है। कुल लड़किया बच्चा सब ऐसे लावारिस पड़ा है, ऐसे देखा भीख मांगत है। हमरे घर न दुआर न कुछ है। तोरे घर दुआर कुछ ना, ऐसे मांग के खाए के मिल जाए तो ठीक है, नाही, नाही, नाही। सोवत कहाँ? ऐसे लावारिस रोड पे कहीं भी सो जाता हूँ। कहीं सो जाता हूँ। लागत हमका कुछ मदद, कुछ मदद करा। तोरे खातिर कुछ व्यवस्था करे के पड़े। बिल्कुल साहब, बड़ा भगवान आपको भला करे। हाँ, तो हमें लगे एक आइडिया है। बतावा साहेब। एक काम करबे, हम कहा तही, जौन हम बता दे, अगर वो कह देबे। बिल्कुल, बिल्कुल, तोहार साहेब। गोड़ जिन धरन। अगर हमार बात मान के कह देहा तू, तो जान ले, तोका रहाऊ के, खाऊ के, सोऊ के सारा व्यवस्था कह देबे। लड़का बच्चा आपके भले रहे साहेब। हाँ, पूरा व्यवस्था। व्यवस्था बना दे भैया। आप जौन कहा थे, उहे करत रहा। जैसे आप कहबा, वैसे होए साहेब हम। हाँ, तो बस तैयार है ना? हाँ, बिल्कुल तैयार है साहेब, बिल्कुल तैयार है भाई। देखा था? इतना पैसा बा? अरे भाई, वहाँ लड़के बच्चा सब जो खुशी रही हुई, हमार तो अपन खर्चा चले से। अपन ना, तोहार पूरा जिंदगी भर के बस व्यवस्था इहे हम चाहत ही मालिक, ऐसे व्यवस्था बनाओ। एका रखे रहा, एका गवा जिन, हम आवत है, तोहार खाए रहा, सोवे पूरा व्यवस्था करा दे। बहुत। यही लखत रहा। भैया ही ऐसे। इंतजार करे हमार। बिल्कुल इंतजार एका करे। धइल अंदर। धइले कैसे? हाँ, एका धइल बस। धइले। हाँ, एका धइल। धइले। हाँ, तो यही रहा। धइले, साहब। हाँ, आवत है, इंतजार करे। बिल्कुल, बिल्कुल। यार, हमका लागत है कि सारी व्यवस्था करे के पड़े। कुछ ना कुछ करब जरूर हम एकरे साथ में। पक्का है सारे। लागत है साहेब आवत है, रोके के पड़े। अरे साहेब, रुके। का बात है? साहेब, हमार पैसा करे, दुकान में पैसा चोरी होइ गया साहेब, दुकान पे 1 रुपया ना आया है हमरे। चोरी होइ गई? हाँ साहेब। कौन दुकान पे गए रहे हो? अरे गए रहे, वही एक रस्तों में दुकान रहा, हम वही ले रहे कि भिखारी बैठा रहा, हमका बहलाए फुसलाए के इधर उधर करे, हमका लागत वो चुराए साहेब। बैठे गाड़ी पे। हाँ? बैठे, चली देखी कौन भिखारी। साहेब, हमार पैसा देवाई देंगे। चलबा, पहले देखा तबे तो बतावत बाटे। चलो बैठा, देखी कौन भिखारी है का। वाह। साहेब, ये चुराए, ये हमार पैसा चुराया है साहेब, ये चुराया है। एंकर पैसा चुराया है का बे? साहेब, हम कहाँ पैसा के चोरी के पाऊ? हम खुदे मांगत टहरत ही, कैसे हमार काम चलता है, ओका मैं जानता ही। साहेब, ये पैसा चुराए बाटे, हम सही कहते, झूठ ना बोलते हैं साहेब। तोरे सामने कहा था चोर ना है, देखा था भिखारी। साहेब, एकर छट्टी ले ले, ये चुराए बाटे साहेब, छट्टी ले ले एकर। खड़ा हो। ले साहेब, एकर छट्टी ले। निकाल, पैसे कहाँ ले है? अरे साहेब, हम ई तो यार चोर ना है। अबे, चोरी करत है। अरे, चल, तोका यार। अरे साहेब, जा, जा, भीख मांगे ना, चोरी करत है। साहेब, 1 मिनट रुक जा बस खाली। 1 मिनट रुक जा, ओकरे बाद फिर हमका ले चला। पेशाब करबा का? हम कुछ करब, 1 मिनट खाली आप रुका रहा बस। का साहेब? कवन गलती हमसे भई रही जौन हमका फंसाया है? गलती तोसे कुछ ना भैया है। तोरे पास न खाए के व्यवस्था, न सोवे के व्यवस्था। हम एक मारा तोहार टोटल व्यवस्था के दे। अब जा, खा, पिया, सोवा ही, जिंदगी भर के तोहार व्यवस्था के दे। मेरे जेल भेज दिया है। अरे अब जा।